घूमा घूमा छोटकी का लइके तू, अब हमहीं अकेले काम कई कई के मरी। यस नाही हमरे घुमाई लाग है दीदी, कई दाई छोटकी कहिस है कि घुमाई दियो, घुमाई दियो, घुमाई दियो, तब कहन चलो। अच्छा ठीक है, हमहू यही बहाने तनिक भर जुआन कैली, वैसे पढ़ाई लिखाई के नाटक करत करत हम बीमार होइ गएन। सुनो मुइला, बिहान जर्सी गाय बेच जाई, तोहरे दुल्हा से ज्यादा हमरे दुल्हा सेवा करिन है जर्सी गाय के, ठीक है? ओकर जितना पैसा रही पहले हमरे हाथे में आई, जवन दिया तवन ले लिहो, तमाशा चार मनई का ना देखायो। यह देखो, ननियौरे भात खाए दूनो भाई गए रहे, बरोबर पैसा पाए रहे, बरोबर सामान पाए रहे, तो गइयो बेच के बरोबर पैसा लेहे। भाई हो देखो, भतवा के खवैया गइया मिला, तब दूनो जने के बरोबर होई कि नाई होई? दीदी रे, जर्सी गाय बेचो तो पुछियाही हमार रही। अरे चुप रे, पहले बेच जाए दे तब लिहे पुछियाही। तै तो औरो देखो मुइला, तोरे दुल्हा तोहरे पिछवे चला गए रहे ससुरारी, और जाए के वहीं धान बैठवाइन है बप्पा के, और 10 दिन लीलिन है बैठ के, और हमरे दुल्हा यह कई के अकेले मरिन है, जानियो। हम बाबू यका नाही जानित है, यका खरती हम गांव भरे मा पंचायत बलइबे। हाँ नाही तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी सबसे कहा कि बताओ, देखो ये ठगत ही। हरामजदिनिया नहीं के, का ठगित है रे? काम काज के दाई तू जू चरुआवत है, जू चरुआए के चली आई खेते के ओर टहरे। पूरा माटी का स्टील के बर्तन रगड़ रगड़ माजन है। बूढ़ा लोग कहे रही, सकल न सूरत, हमरे साथे रहू, बसर होई गए हमरे ससुरे मा। जैसे ई बतिया तू हम्मे कहत हियो ना, तैसे यह बतिया हमहू तुहे कह सकित है कि तू हमरे ससुरे मा बियह उठियो है। ना तू उनके ससुरे मा बियह उठियो, ना वो तोहरे मा। दूनो जनी हमरे ससुरे मा बियह उठियो। हाँ, हाँ, अबही वही कचुआए हैं, त तुहू कचुआयो। खाए खाए सभे मोटाती हियो। हे, खाए पिए का तू निहारेउ ना, एका बताए दीत है। यहर तनिक भर जो चिक्कन भयन है, देखे लायक होई गयन है, तो हहरियो तू, ई नाई सोचत हियो कि तू मुइला इतनी आई वही रहियो, शरीरिया मा तोहरे आग लाग है। मुँहा कोका एस तोहार बावा रहत है और तोहार हम बड़ी बहिन होई। अपने देवरे से तोहार बियाह कराए दिहन तो तुहे तो एहसान माने का चाही, तब तू उल्टे कुल मा पटीदारी करत हू, हमहू का बरोबर चाही, हे ई हो ऊ। आई होई, एक घर मा दुई बिटियन का बियाह ना करे, चाहे जवन होई जाए। दादा और माई वैसे रहे, जवन कई दिहिन पछतात तो हई। ई सड़किया पर कवन पंचायत किहे हो? तोहरे घर दुआर नाई है, इहे रोडवे रहि गए बा। अच्छा बुढ़ऊ सुनो, जवन पंचायत हुअत है कि नीक भय आई गयो। अच्छा ई बताओ, हमरे जवन ये छोटका बहिनिया खड़ी हई मुइला, अपना गई नैहरे, तैके फोने से सेटिंग मारी, मर्दो पहुँच गए। और गए वहीं मौज करिस 10 रोज। मर्द हमार गाइन का चलाइन, खवाइन, नहुआइन, कुल किहिन। ओकरे 10 रोज, 15 रोज बेसी वे किहिन सियवा। अब आज घरी गैया के गहकी लागत है, तो गैया बेचत है, तो थोर बहुत पैसा हमरे दुल्हा जो ढेर लैले हैं, तो इनका काहे खरत है? खाली घूमे के सिवाय औरो कहियो कुछ देखाओ? खाली घूमे के सिवाय औरो कहियो कुछ देखे है हमरे देवरू का करत? यहर वहर के मिल जाए, आन बान बतुआए लागत है। अब देखो बुढ़ऊ बाबा, अब गाय बेची नाही जाई, 10 रोज 15 रोज हमरो दुल्हा कई लिए जवन करे का हुए, बात बराबर होई जाए, ओकरे बाद मा तब गहकी आवे और गाय बेच जाई, रोक दियो। कैसो कैसो गहकी लगाए गए हैं, गहकी रोक दियो, बड़ी आए हियो। के कहे रहा तोहरे दादा माई से एक्के घरा मा बियाह कई दियो, रोज बाझा रहत है। ए, ये बुढ़वा से का करे कुछ कहियो, अपने वाली धुन है। पर गयू नाते बाते के बिटिया नाही, अब्बा यही सोटवा से सोटिहारित। हे बुढ़ऊ, मने तू हमरे बहिनिया का सोटहरबो हो? रहे दे दीदी, चिंता ना कर, सोटहरी बुढ़वा तो उल्टे लठिया घुमाए दिए इनके ऊपर। दुई के दूनो जहर के पियड़ ही, यह तनिक चिरकहवा वाली तनिक सुअझी। कौने लंग दादा, वे तुहे सुअझ लागत ही, बाएं ही मुँह, तू हली जाओ। देख लियो बुढ़ऊ बाबा, हम्मे तो लागत है सही नाही निबही। हम रोज रोज इनके डांट नाही सह पइबे, रोज ऐसे सुनावत ही, झगड़ा करत ही। जब तोहरे दूनों बहिन मा नाही निबहत है, तो 6-6 महीना खरती वसरी पारी नैहरे चली जावा करो। काव जाई नैहरे, जब नैहरे चली जाइत है, तो ये एक जने है पिछवे चल दे हैं, मनहू वनही के नाते नाई रह पाइत है। नाई हम तो जाई तब सही रही 6 महीना, चला जइहें पीछे, रहे न देहें। देखो बुढ़ऊ, सुनो, जुलाई बीतत है, अगस्त सितंबर बीते चल दियब अक्टूबर मा हम अपने नैहरे, काहे से जाड़ा महिया ससुरे मा नाही रहब, नहाए नहाए पछलहरवे बनावे खवावे खरती। यह देखो, आपन दाँव लगाए ही, जाड़ा महिया निकल जइहें नैहरे, हम मरी अकेले ससुरे मा, कई कई। ई तोन्हन के पटीदारी ना घर भर खाए बिना मरि जइहें हमरे। हाँ, हाँ, हे बुढ़ऊ, चिंता न करो, चिंता न करो, हम हई, हम बनाए खाए दियबै। करे थोड़े बहुत सीख लिहा है हमहू बनावे का। अब अपने नतिया से हमार बियाहवा कराई दियो झिनकू से। ओ देखो हो, वाह, इनके बियाह अपने नतिया झिनकुआ से कराए दियबै। दुई जनी होई गई ही, यही खाना नाही मिलत, रोज झगड़ा करत ही, एक ठू तुहू आई जाओ बीच मा, बस जवन जूस पसावन मिलत है, उहउ बंद। देखत ही दीदी, बुढ़वा के 10 घंटा पर एक बात बोलत है। यकर बियाह तो हम अपने नतिया से नाही हुए दियब, जहर के पियड़ी ही बुढ़वा बुढ़वा करे ही हरदम हम्मे। चलो अच्छा, आज के बाद से बुढ़वा नाई कहब, जवनका कहब। हे जवनकू, अपने नतिया से हमार बियाहवा कराए दियो। ई जौ तो छोटकी बहिनिया तोहार बियाह के घर मा आई गए, तो जल्दिए हमार मौत होई जाई, हम्मे पक्का पता है। तौ बुढ़ऊ और केतना जियबौ तू? रहाई दियो बुढ़ऊ बाबा, लरिका ही अभी अकिलिया नाही है, और गैया जहाँ तक होई गैया बेचे न दिहो बिहान। गैया तो बिकाई अन्यू पन्यू, चाहे हमरे तोहरे मा बाँट होई जाए, तौ का? अरे तो अच्छा, देखियो बिहान, एतना सोझौ नाई हई, तू बेच के देखाओ। चाहे बेचें, चाहे धसें, हम्मे का एक्को रुपया देहें कि हम परी दुई बहिन के बवाले मा? चलो छेदे अपने राहे। ए बुढ़वा, देखे कुछ बाज के गिरे ना, नहीं तो मर जाबे। हम जात हई यहाँ से, तुमसे बोले लायक हइये नहीं है। हाँ, तो हमहू नाई तुमसे बोले बिना पता नहीं, जानियो, नाही हमहू जाइत है अपने राही। चल रे छोटकी, चल घरे। चलो बिहान गाय बिक जाई, गाय बिक जाई, तो पूछी हमें मिली। चल, चल, बिना फालतू का हिया ना, चलो हमहू देखी थे बिहान गाय कैसे बेची है, मारब इनका हाथ गोड़ टूटी जाई।